भइया भुइलोटन, लड़िकवा तो तोहार एकदम कदकाठी तोहरे गोरा चिट्टा एकदम बाय हो। सकल सूरत कुल तोहरे पाए है भुइलोटन भइया। हे प्रधान भइया, तनिका धीरे बोलते हो भइया, काहे बयम्मर करइबे हो? अरे, वो हमरे पड़ोसी गोली के लड़िका हो भइया। अरे, रतिये में दिल्ली से आए हैं भइया, अब जो कहूँ सुन लिहैं तो बवाल काट दिहैं यहीं। अरे, काहे झूठ बोलत हो भुइलोटन भइया? वो कहाँ 4.5 फुट का करिया करिया है तावक पियनियस, तू कहत हो उनका लड़िका हो, एकदम गोरा चिट्टा ही तोहरी नाई लागत बा सकल सूरत से। हे परमात्मा, हे विधाता, अरे काव चाहत हो, सुख शांति नाई देखा चाहत हो घर मा भइया? काहे इतना उत्पात मचाए हो प्रधान जी? अरे अब्बे जब कहूँ मेहररुआ हमार सुन ली तो अब्बे हमें माहुर दइ दी अब्बे। अरे भुइलोटन, तू बहुत बड़े खिलाड़ी हो तू, हल्के में तुहें आँके लायक नाई है तू। कौन कौन कांड कइ दिहे हो, कौनो ठिकाना नाई है बाती के। मने जौन करमवा किहे हो भइया, उ जाई कहूँ थोड़ी ना, उ तो अगवै गिरी हो भुइलोटन। तब काहे इतना डरात हो जब किहे हो? अरे मने तू हमार घर उजारे आया हो प्रधान यार, का करे आया हो तू, पहिले ई बताओ, जौन करे आया हो का काम करो, यहाँ से जाओ तू जल्दी से। ई लड़िका केकर हुआ, उ लड़िका केकर हुआ, एका करे कौनो जरूरत नाई है तुहें, का चाहत हो तू ई बताओ। अरे रिसियात काहे हो भुइलोटन भइया? अरे हम तो भौजी के एक ठो पासबुक के फोटो कॉपी आने आए रहन हो, आवास वाले में लगावे के बा है। तो भइया प्रधान लइ लो, चला जाओ महाराज, ना बयम्मर कराओ, तोहार हाथ जोड़ि के कहो, गोड़े गिर परी हम तोहरे। काहे तू प्रधान के बड़ा चिल्लात हो? अरे देवी, चिल्लात नाई रहन, हाल चाल पूछत रहन प्रधान से, ऐसे बतुआवा जात रहा दुनो जने, और कौनो बात नाई है। कौनो कागज प्रधान जी का देख कहे रहे, वह आना यहाँ पासबुक वासबुक दकाओ, फोटो कॉपी लाके दइ दो, रखे हो तब दइ दो, तिका जल्दी जाए यहाँ से दइ दो, दइ दो, उन्हें कुछ काम बा, कहूँ जाबे हैं वो। कागज पत्तर बाद में दिए, पहिले तू एक चीज हमें बताओ, ई गोली के लड़िका दिन भर यह अपने मुहारे का करत है? ये तोहरे साथ में दिन भर खेलत है, कवन बात है आज तू हमें बताए दो पहिले, तब हम कागज पत्तर दियब। जब उनके है जानत हो बोल चाल नाई बा, तो ई लड़िका का करे हियाँ घूम घूम आवत है, हमें तू बताओ आज। अरे तो देवी जी, उ लड़िका हुआ, भगवान के रूप हुआ था लड़िका, वहाँ हमार कवन गलती हो? खेलत खेलत चला आवत है, तेका टाफी वाफी देवाई देत है एक आध ठो, और हमार कवन वहाँ दोष होई के बा दादा, जौन इतना तू चिल्लात हो हमरे, हम ओका बोलावे जाइत है का? अपने लड़िके के तो एक ठो कहते टाफी देवाई तो छाती फाटे लागत है, कहत हमरे रुपये नाई बात है, तुरंत उनका भगाए दिया था। और दूसरे के लड़िके के बड़ा टाफी देवावत हो तू, ऐसा तो नाई, कौनो बात जरूर बा, तू बताए के हमें रहो, तबे हम तोहार पीछा छोड़ब आज। ए मंथैला भौजी, हम तिका जाइत बा घरे, और कागज के फोटो कॉपिया कराए के भेजवाए दिहो घरे, ठीक बा ना? हाँ, निपट लो दोनों जने, तब भेजवाए दिहो बे। अब का करे जात हो प्रधान? रुको तो बैठो, पानी वानी पी लो, खाए वाए लो, तब जाओ तू। का करे जात हो? अब तो तू खुशी न होई गए होबो तू। अब तोहार मन शांत होई गए होई अब। तू प्रधान के ऊपर न चिल्लाओ, हमें तू जवाब दियो जौन हम पूछित बा का। प्रधान भइया जाओ घरे, हम भेजवाए दीथे कागज। हे देवी जी, कहो गोड़े गिर जाई, बतिया हमार मानो, हम कहित है कौनो ओसे संपर्क हमार नाई है। लड़िका हुआ खेलत खेलत चला आवत है, तो कवन दोष बा हमार महा दादा? तो का तू टाफी उफी दवाई दीत है, यही नाते आवत है उ। ओकरे दादा जानत हो दिल्ली रहत है, नाई रहते हियाँ, तो यही नाते का तू टाफी उफी दवाई दीत है। अच्छा, हम जाइत है। अरे, और कुछ बचा हो तो वह पूर कइ दो, तब इकट्ठा जाओ। अब यक्का वहर कइ के आओ, खबरदार जो आज के बाद घरे देखाए पड़ा तो तोहार खैर नाई रही, का तू जान लिहो। अब पता तो हम लगाइन लेब का मैटर है, तब हम तुम्हें बताइब अच्छे से। अच्छा खासा मूड रहा, लेकिन ई बदलू प्रधनवा आए खराब कइ के कुछ चला गए, का बताई। अरे तो यनहु कहूँ कमी जरूर होई, कहियो निकल जाई तो इन्हें ओ मेर रगिया दबी कि यहू भुइलोटन के पीछा छोड़ दी है ये। अब वही भुइलोटन के पाले अब परा नाई है, जहिया पर जइहैं तहिया इनका पसीना छूट जाई।